तुम्हारे लड़की के लिए हमने ऐसा रिश्ता देखा है कि लड़का बिल्कुल हीरा है, हीरा। अरे, ऐसा रिश्ता तुमको पूरे इलाके में नहीं मिलेगा। अरे, शराब को वो तो हाथ भी नहीं लगाता है, शराब से बहुत दूर रहता है। ठेका देखता है तो ठेके से दूर, कोसों दूर भाग जाता है। उसके बाप दादा ने नहीं शराब पिया, उसके पूरे खानदान में किसी ने कोई नशा नहीं किया। वो नशे से बहुत दूर रहता है। अरे, खाते पीते घर का है, इसीलिए हमने तुमको रिश्ता बताया। अच्छा, जमीन, कितनी जमीन है? 1 बीघा। 20 बीघा जमीन है, वो मेरे बगल में ही बैठा है। हाँ, बहुत अच्छा लड़का है। और हाईवे के किनारे जमीन है 20 बीघा, तुमको तो पता ही कितनी कीमत होगी उसकी। हाँ, पढ़ा लिखा, अरे बहुत पढ़ा लिखा है, हम जानते हैं उसको बचपन से। कितना पढ़े हो? कक्षा 5। एमए बीए जो है पास है, पास। बहुत डिग्रियां हैं उसके पास। अभी तुमको हम व्हाट्सएप कर रहे हैं। नहीं, नहीं, व्हाट्सएप का कर दें। बहुत पढ़ा लिखा है, खाते पीते घर का है, डॉक्टर नहीं पाएंगे, इंजीनियर नहीं पाएंगे, समझो राजा है राजा। क्या तुम्हारे रिश्तेदार बता रहे थे, गलत है? अरे, गांव के लोग जलते हैं उससे इतना। अकेले हो, एक तो अपने बाप का लड़का है, इतना पैसा है तो लोग जलते हैं उससे। नशा नहीं करता है, ठीक है, बहुत पढ़ा लिखा है। और जो, अरे यार, तुम ये सब मत कहा करो, ठीक है? रिश्तों की लाइन लगी पड़ी हुई है, गेट के बाहर लोग आते हैं गाड़ी की चाबी लेके, फोर व्हीलर की, कि फोर व्हीलर लो, रिश्ता पक्का करो लड़की का। हम लेकिन नहीं मानेन, हम कहेन कि रिश्ता हुएँ से होई। इनके बाप जो है रिश्ता हमका दीने, कहिन चच्चा जहाँ तुम चाहियो हुआँ रिश्ता होई, और तुम आओ मेरे दोस्त, हमने कहा तुम्हारी लड़की का रिश्ता करवा दें यहाँ पर। हाँ, तुम्हरे लड़की के रिश्ता हियाँ पे होइ जाई तो तुम्हार लड़की जो है मालकिन बन के रही, मालकिन बन के। और का जो है रिश्तन की लाइन लगी पड़ी है, इनके बाप रिश्ता हमका दीने, हम कहेन लो करवा दे। अगर तुम्हरे जगह हमार लड़की होत तो मैं अपने लड़की की शादी कर देता इसके साथ। कोई ऐब नहीं है लड़के में, बिल्कुल सज्जन है, सज्जन। हाँ, दहेज, अच्छा दहेज रुको, मेरे बगल में ही बैठा है, पूछ के बता रहे हैं क्या लेगा। का चाहे दहेज? Four wheeler. Four wheeler जाओ। कह रहे हैं ना, फोर व्हीलर चाहे दहेजे में यहाँ नहीं पे। अरे यार, बाहर लोग लाइन लगाए पड़े हैं, फोर व्हीलर देंगे और रिश्ता कहेन पक्का करो, लेकिन मैंने कहा ये नहीं हो पाएगा, रिश्ता हम जहाँ चाहेंगे वहीं पे होगा। फोर व्हीलर दो तो रिश्ता पक्का हो जाएगा। ठीक है? हाँ, रिश्ता अरे हमारे हाथ में है, हम पक्का करवा देंगे। तुम आओ तो बस, संडे को आओ, देख जाओ आके। तुम्हारे रिश्तेदार जो बता रहे हैं वो सब अफवाह है, झूठ है। का नाच गाना? अरे नाच गाने से तो बहुत दूर रहता है, रंडी के नाच वाच नहीं देखता है वो। वो जो है बहुत अच्छा लड़का है, ये सब चीज़ों से दूर रहता है। रंडी के नाच कभी नहीं देखता है, ना मेले ठेला जाता है, लड़ाई झगड़ा से तो बहुत दूर रहता है। मुकदमा, लड़ाई झगड़ा, लड़ाई झगड़ा आज तक नहीं भाई। मुकदमा पुलिस थाना हो तो जनता ही नहीं है, खाली पढ़ाई जात रहा है, पढ़ाई से नहीं घर का आवत रहा है, खेती बाड़ी काम देखत रहा है। नौकर लगे हैं उनके घर पर, इतना पैसा है। हम तो सोचित हैं कि तुम्हरे लड़के का अगर रिश्ता हियाँ होइ जाए, तुम्हरे भाग खुल जाए, भाग। ना वो पुलिस थाना जाने, ना वो जुआ, जुआ तो बिल्कुल ही नहीं जाने दे। ताश वाश वो जनते ही नहीं कि का होते। जब बड़े बड़े आदमी में बैठा है, सब बिजनेस की बातें जानत है। जुआ का जाने, ना रंडी के नाच जानत, शराब तो वो हाथों नहीं लगावत है। हाँ, अरे कोई के घर मा नशा नहीं करत है। खाली जो है ये गाँव के लोग अफवाह फैलाए हैं कि लौंडा अच्छा नहीं है, यू ऐब है, वो ऐब है। कोई ऐब नहीं है लड़के में। तुम पैसा वाले हो तो हम कहेन ला बता दे, तुम्हारे केल बिटौनी है और क्या लौंडा है। होई जी शादी तो दोनों जने आराम में रहिए, सास है ही नहीं जो तुम्हारे लड़के को कोई तकलीफ होई। बढ़िया बिहाव होई जी तुम्हारे लड़की का तो आराम से जिंदगी कटी, ठीक है। कोई ऐब नहीं है, सज्जन लड़का है बिल्कुल, हुनर बहुत है। चाहे जिमा इतना पैसा लगा दी है वो, रोडन में दुकानें खोल दी तो करोड़ों रुपया खाली महीना में आई। तुम संडे के यहाँ आओ और देख जाओ भाई लौंडे के यहाँ, बात पक्की कह रहे हैं। ठीक, चलो पियो।